का बाबू, मरबा त हई, आखिर पी खाई के मरबा त बढ़िया रहे न। हाँ दुलहिन, पी खाई के मरब, तू सब चाहत है मर जाई, मरब त हइये। काने में डाल रहा है लीड, आ चिल्लात है पड़वा की नाई, हाँ? हम गए रहे नहरा वहाँ पर हगई, हुआँ तक सुनात है। अरे सारे, जबान सही कही बोला कर, समझा कि नहीं? हे, तू चुप रहा बाबू, हमें दिया, हमार पायल टूटा बा है। ना यार बाबू, कहा थी हमका दे, हमका काम बाटे। चुप सारे, मिलन टाइम डे है सारे। का बाबू, तोहरा सेटिंग बाटे? अरे सरऊ, बाबू रड़ुआ थोड़ी ना, एक जगह से काम ना चला सरऊ। गनवा कहाँ गहो? सरवा मिलत नाय। कौना फाइल में धरे रही? हाँ, मिलत बा सार बूढ़ा वाला। चला सुन ली। अरे ए बूढ़ा करखा लगाइला, अब ना अइहीं जवानी। बालों जैसा बाल नहीं है, शैम्पू का दिल करता है। हे बूढ़ा अंडा लगाइला, अब ना अइहीं जवानी। अरे आँखों जैसा आँख नहीं है, काजल का दिल करता है। ए बूढ़ा करखा लगाइला, अब ना अइहीं जवानी। हे बूढ़ा करखा लगाइला, अब ना अइहीं जवानी। ए बाबू, बाबू। का बे? पहले ही बतावा, तू मोबाइल में गाना सुनत है, मोबाइल में गाना सुनावत है? अबे सारे, तोर कहे का मतलब है बे? हमार कहे के मतलब ई है, काने में डाल रहे है लीड, आ चिल्लात है पड़वा की नाई, हाँ? हम गए रहे नहरा वहाँ पर हगई, हुआँ तक सुनात है। अरे सारे, जबान सही कही बोला कर, समझा कि नहीं? ससुर पड़वा भैंसा बनवाता है। बाबू, तू आपन एकर रच्चिक वॉल्यूम धीम कइले, नाहीं त कौनो मिलक ने मूड खराब होए, त ही तोहार एक आध तार छटकाई देही काने के। का छटका देही बे? कोई मूड़ब गावत है का? बात तो सही है। जेकर गाँव जाए जरे, अपने घरे गावत है, समझे? हाँ, जब बजाई समझ में आई जाए खुदे। अब वहाँ दूसरे के छोड़ के सारे तुहन बजावे लागब कर जान ले। दस दस राव बोलत हैं। और बाबू, वैसे यार तू कब तक एका चलउबे, हाँ? बटन वाली मोबाइल घरे में रखे है, तीन बोरिया गेहूं, कहे खिनी बेच के टच वाली लइ ले। सरऊ, चली इनके कहे पे गेहूं बेच के मोबाइल खरीद ले। कहाँ चब्बा सारे तब? आई यहीं मोबाइल खरीद ले। अब जानता है बेटवा, जवन मजा बटनहिए मोबाइल दबावे में बाटे ना, उ सारे छुए में ना आई है। ना जनबा सारे तू। तू यार बाबू बहुत हरामी है बाबू। अबे का हरामी है बे? सही बात है। एका जान ले ना, दबावे में बहुत मजा आवत बे। बात तो सही है। दबावत रहा, हमके एक ही टच वाली ले ले होता त इधर उधर हम चलाए लेत। हाँ साला, अपना चलाओ जुआर में थइये या सारे, ले ले टच मोबाइल। बाबू ना लेही टच, यह ले ले तू देखा करा पिक्चर लगाए के, मार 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 सारे मार गाल टूट जाए। सब पिक्चर सारे एक नंबर मार होत है। दिन भर लेहे रहबे अपना पिक्चर आई है, एको मिनट देबे ने। हाँ सरऊ, पढ़े लिखे के उम्र में तोका मोबाइल दे दी, खराब ना हो जाबा। एक तो सारे पढ़े वैसे तोहे ना आउते, मोबाइल पाई जाबा त आउर न पढ़बा। वैसे बाबू, आज कई तारीख है? अरे सारे, तारीख के छोड़, पहिले ही बताओ, कौन महीना चलत बे? फरवरी चलत है बाबू। फरवरी चलता? हाँ। आज 6 तारीख है। बेटवा, हमें 14 तारीख के ना सौकेरे उठाए जा सारे। काहे बाबू, कतौ सेम फोरे जाबा का सौकेरे उठ के? फेर ना निपोर फोरे जाए सरऊ। सारे, हमार पुरनकी मलवा इंतजार करे सरऊ, जाबे मिलन टाइम डे है सारे। का बाबू, तोहरो सेटिंग बाटे? अरे सरऊ, बाबू रड़ुआ थोड़ी ना, एक जगह से काम ना चला सरऊ, ताका भुड़ा हन बाबू। बात तो सही है। वैसे बाबू, चलत समय हमका बताया ना, तोहका बैठाए के साइकिल 70-80 के नीचे खींचब। काहे बे? अरे बाबू, बताई, तू चलबा ना, ओकर सेटिंग बाटे। हाँ, तब? मतलब, ओकर बिटियो है ना, हमरो सेटिंग करवाई दे हैं। अरे, वो आए हैं या उल्टा सीधा बोले। तो मार रहा, समझ में आए? हमरो त केहू जान रहे जेकर। बाबू। का बा दुलहिन? कहिया तोहार पेंसिलिया आए? अरे दुलहिन, तोहर पेंशन के ज्यादा ख्याल बा। अब बाबू खान पियन के ना, एका ना पूछबू। चुप रहा बाबू, तोहे खाना तो मिलबई करे, का तोहका हम भूखा ही रखब? नाहीं दुलहिन, भूखा ना रखतू, वह बिना टाइम के खाना मिलत न सरवा देहे लागे, न मोटाई। काम धंधा करब तबई बनब कि पहिले तोहका खानवे में जुट जाबई, बिना चूल्हा बर्तन करे। चला ठीक बा। बाबू हो। का बे? अब पेंसिल के पैसा आए ना, यदा एका जिन दे, हमका देहा, कुछ काम बाटे। हे, तू चुप रहा, बाबू हमें दिया, हमार पायल टूटा बा है। ना यार बाबू, कहा थी हमका दे, हमका काम बाटे। चुप सारे। बाबू हमका दे देबे त पयलवा बनवाई ले, त तोहरो इज्जत बना रहत है। दुलहिन, बात ठीक करता हो तू, लेकिन यहाँ डाक पैसा केहू के न देब। तब केका देबा? यहाँ डाक पैसा इकट्ठा कई के देब अपने बिटिया के। जा तब बिटिये के यहाँ चला जा, वहीं खाया। हाँ बाबू, आज से तोहार खाना वाना बंद। खाना बंद? हाँ। कौनो बात ना बेटवा, जैसे हमार खाना बंद, तू दुनौ जने हमरे घरे में से निकला, घरे में आजू से ताला बंद। देखो बाबू कहत रहे ना, बाबू से मजाक जिन करा, ए बुरा मान जाई। देखो। बाबू दन से तू गुस्सात है, हम सभी वैसे ही हंसी करत बाबू, ऐसे हंसी मजाक करत रहे। नाहीं दुलहिन, हम थोड़े गुस्सात है, हमहू हंसी मजाक करते ही। हाँ। लेकिन बाबू बताई, पैसवा आए ना, दे दे, सही में काम बाटे। बुलाई ले सारे, तोहन इहे तऊ, जब तक सराऊ पेंशन आए, आज की पेंशन बाबू पैसा देहा, जौना दिन सराऊ लगवा लेबा उठा, ओकरे बिहान भर न ए पूछी, न तू पूछबा। बाबू खाया, तू सोखा बैठा है। ये दाई पेंसिल आए, बाबू टानिस लियाई दी है। हाँ बाबू, तोका टानिस दे दी। तोका बिन टानिस मंगाई देबे। हाँ दुलहिन जानत है, अब फुलौबे करबू, पैसवा पाए के बाद तब टानिस ना आए, तब आपन आपन टानिस पिए लगबे। यहाँ दैया देखा बाबू, मंगाई देबे। बात तो सही है। का बाबू पीही, टानिस ना पीही, वैसे बाबू एक दिन मराई खाइए बा। का मतलब टानिस पास से पैसा खर्चा होए ना? का बाबू, मरबा त हई, आखिर पी खाई के मरबा त बढ़िया रहे न। हाँ दुलहिन, पी खाई के मरब, तू सब चाहत है मर जाई, मरब त हइये। दा बाबू रची मोबाइलिया, हम गाना सुन ले। अरे सरवा, पढ़े लिखे सरऊ आवत नहीं, गाना कैसे चला लेबे बे? रहा दे यार बाबू, हम खुदे एक आध दिन खरीदे मोबाइल आपन। हाँ बेटवा, जब कमाए धमाए लागा अपन जा खरीदा। दे दे बाबू हमें मोबाइल, हम गाना सुनी। ना है दुलहिन, एक ही बात टाइम पास किया जात है अम्मा। तो हाँ, वो बुढ़ौती में रंगीला बना है या। अब रंगीला पीला ना बना ही, मोबाइल बात सुना, तू सब अपना खिलाई लेना। जब पैसवा देबा तब त ले लेब। इनसे कहा कमा के लियावे। इन त कमात धमात है ही ना, इन दिन भर घर में घुसुरा रही हैं। जब कमाए तहूँ एक खिलाई ले, दुलहिनियो बेसाई देख मोबाइल। चुप रहा यार बाबू, काम मिलता ही नाहीं बाटे, कमाए तहूँ ले ले, दुलहिनियो के देवाई दे। यही से राउत धोती पहन घर में बैठा रहा, काम यही तोका हेरी कहीं भैया काम करबा। और का यार बाबू? कलेक्टर बना है, जा सराउ बाजार में काम हेरबा तब मिले कि यहीं मिले। जाए देता बाबू, का उनका समझावत है, समझावे वह नहीं कि जेकरे समझ में आवे। सही कहत हौ दुलहिन। और का? एका सारे के समझौबे बेकार है। जब तक तोहार पेंसिल आवत है, तब तक खर्चा घरे के चलत बा है। ठीक बा दुलहिन, चला खर्चा। वैसे हमरे भूख लगी बा, पेटे में चूहा कूदता। अरे बाबू, अलमरिया में चूहा के दवाई धरे बा है, लेत आई खा ले, तब तक चूहा मर जाए, फिर जात ही खाना बनाउब। अरे दुलहिन, गजब बोलत हऊ तू। हम चूहा के दवाई खाए लेब, के कहा चूहा मरे के? जब से साथ चूहा मरे, तब से बबुआ मर जाई। का बात करत है बाबू? देखत है बे, तोर मेहररुओ चाहत है बाबू जियइ ने। हम का करी यार बाबू? अरे सारे, करबा का? अपने मेहरारू समझावा और का? बाबू, तू ही समझावा न। अबे सारे, बाबू का समझाई? देखा था कैसे बोलत हईन। कैसे बोलत हईन का? तोका कहे चाहे हमरे भूख लाग, खाना नहीं खायल, तू कहत है चूहा डोलत बाटे। अबे सारे, अब बोल दे तो करे माने सही है, चूहा के दवाई लिए ही। रहे दे, हम बोल देते सोची बाबू, सहियउ सहियउ तोहरे पेटे में चूहा कूदत बा। अरे नाहीं बाबू, भूख लगी बा, जा खाना निकाल दा, जा। अच्छा, अबे बनाए नाई, यही जात ही बनावे, ठीक बा? जा, अच्छा, बनाए निकाल दा और हम बनाए लू तो हमरो निकाल दू ने। ठीक बा, जाई तब? हाँ, जा, जा। अच्छा। तू खावे का बे? नाहीं बाबू, हमका खाली खानवा देखा देने, सूंघ लेबई। इनका तो यार कुलइये गिनबे सारे। कुलइये गिनबे।